परदेसियों से न अखिया मिलाना, परदेसियों को है एक दिन जाना, परदेसियों से न अखिया मिलाना। कन्हूलाल भैया। का हो खबरी लाल? हम तोहिन ता बुलावे आयन है। हाँ, का बात है? भैया, काहे लिठियान हो, ढलो ढले खाना खाओ। खाना पानी खाए लायक राखेव नाई, नकुना कटाए डारो, मोछ उखरवाए लियो हमार, लेकिन चलो कोनो बात नाई। लिठियावा नाई डांटे भैया, हम तोहार छोट भाई होई और तू हमार बड़का भैया हो। हम तोता बुलावे आयन है, चलो खाना खाओ। गाँव भरे के ताना सहा, गाँव भरे के बोली सहा, अपने मनवा विचार किहन कि कुछ होए, हमार छोट भाई हो तू। जौन मेहरारू लेते हम आयन है, उ तोहरो ठेवा पानी करी, हमरो ठेवा पानी करी। तोता बनाए बनाए खवाई, और हमहू ठेवा करब, हमार मेहरुओ तोहार ठेवा करी। प्यार मोहब्बत, शादी ब्याह कोनो गलत बात ना आए, एका सोचन हो। हाँ, बहुत बढ़िया किहो। दुई परानी खुशहाल रहो, तोहार दुई परानी के अच्छे से बने, कब्बो बिगाड़ ना होए, कब्बो मनमुटाव ना होए, यह चाहत है कन्हूलाल। ठीक है भैया, गाँव ते टाइम ना पड़ो, तू हमार भैया हो, हमार बात मानो। हाँ, चलो खाना खाओ चले। खबरी लाल, तोका बहुत मोहाइत है हम। हाँ, यही लिए तोरे ये गलती का हम माफ करी थे। अच्छा, एक बात बताओ भैया, वो जौन उत्तर बगिया वाला खेत रहा, वो खेत 2 साल से तू बोवत रहे हो, ओकरे बाद मा अठो ते बोई, अठो वहाँ ता बोवे के विचार है? हाँ, खेते पात क बात पूछे लागे हो खबरी लाल तू। यह के मतलब खेत पात अलान करबिया हो, बंटवारा करबिया हो? तो बुरा ना मानो भैया, तोनो वठ बात नहीं डरा टाइट है, हम ई नहीं डरा टाइट है कि तोता बुरा लागे। हम ई टाइट है कि अब हमहू जब गाँव में रहबे तो खेती पाती के बारे में हमहू जानी कि ता बोवा जाई और तौन खेत मा धान बैठावा जाई, तौन खेत मा गन्ना बोवा जाई, तौन खेत मा जोंधरी बोई जाई, ई सब पूछे हमार फर्ज है। हाँ, एका बुरा ना मानो तू। अच्छा, जिम्मेदारी अब संभलबे हो, ई तो बहुत अच्छा है। अरे, मुँह से निकल गा, हम समझन तू बंटवारा करबे हो। नहीं, ठीक है, अब हम कह दे बतरा पाइत नहीं है, समझे हो? तो बोउ जोताओ, अच्छे से खेती करो। ठीक चाहत हो भैया, ठीक चाहत हो। खेती पाती अब तू संभारो, घर के कुल खर्चा जिम्मेदारी तू देखो। तो ठीक है, जाओ अपने मेहरारू से कहाओ, खाना पानी निकाले, हम आइत है। हम जाइत है और तू गोड़ हाथ धोए के जल्दी से आओ। हाँ, हम आइत है। ओ मेरा बलमा रंग रंगीला, मैं तो नाचूंगी। ओ मेरा बाबू छैल छबीला, मैं तो नाचूंगी। टाटा रथी हो, आप आ गए? तो जल्दी से खाना निकारो, कन्हूलाल भैया आवत हैं। हाँ, कन्हूलाल भैया से टहन और मान दे है। हाँ, ठाए ठट्टे आवत है, बिल्कुल टल टूटे है। हम कहा है गोड़ हाथ धोते आओ, तो आवत हैं। आ रहे हैं? अरे, बहुत खुशी की बात बताई आपने। मैंने तो पहले ही कहा था कि आप जाके एक बार कहिए तो, आपकी बात टालेंगे थोड़े, आपके बड़े भैया हैं, आप उनको मनाओगे तो कैसे नहीं मानेंगे? मान गए? ए, अब बहुत ठीक लागत है, एका जान लियो। अब भैया ठाठे ठुमत के दुई जने लहा जाई, तू बनइयो, हम दुई भाई खावा जाई, ठीक है? ये तो बहुत खुशी की बात बताई है तुमने। आवाज बहुत सुंदर लागत है, तो बात ही। हाँ। आज मैं आपको सुंदर लग रही हूँ और कल सुंदर नहीं लग रही थी। हम तोता मोहाइत बहुत है, एका तू जान थिउ। हम भी तो आपको बहुत मानते हैं। ए, तो जानता है कि तू हमका बहुत मोहात हो। हाँ। आज बहुत खुश हो। जब आप खुश रहते हो ना, तो हमें बहुत अच्छा लगता है। मेरा भी मन करता है, मैं तो आपको देख के ही खुश रहती हूँ ना। आप जब मुस्कुराते हैं, तो मुझे मुस्कुराना आता है, और जब आप गम में होते हैं ना, तो उससे पहले मैं रुआंसी हो जाती हूँ। मुझे बहुत दुख होता है। भगवान करे आप ऐसे ही हंसते रहें, ऐसे मुस्कुराते रहें। हे लागत है, ठाठत ठठारत आवत है, आवत है भैया। खबरी लाल। भाई साहब, नमस्ते। नमस्ते बच्चा, नमस्ते, खुश रहो। भैया आइ गयो, भैया गोड़ हाथ धोते आइए, यहाँ भैया आइए। तो खाना पानी निकलवाओ। तो ठीक है भैया, तू खाना खाओ और हम चले जाई चैतराम के, 500 रुपया काम है, पाँच ठलिया दिए ना, तो अभी तक दिही नहीं हो रुपया। चैतराम का तू हमसे बिना पूछे काहे दे दियो रहा 500 रुपया? हमार रुपया दे दे या तो फिर हमका तोहू दे दे, तोहू टटाई नहीं। तो एक काम करो, झगड़ा करो ना। अगर नगद पैसा देहैं तो पैसा ले आओ, अगर गोहूँ दे कहिहैं तो गोहूँ ले लिहो, लेकिन हुआँ बवाल ना करो। ठीक है, मैं आपके लिए खाना निकालती हूँ। ठीक है, निकालो खाना, खाना खाए तो अइबे कीन है। बच्चा, अंग्रेजी बहुत ना बोलो, देसी कौआ मराठी बोली। हाँ, हियाँ के बोल बानी, हियाँ के भाषा सिखाओ। हाँ, ई पूर्वांचल आय, अवध क्षेत्र आय, हियाँ राम के बोली बोली जाती, वहके बारे में सोचो, वहका को सिखाओ पढ़ाओ। मर्दे से अपने कहो, यहका सिखावे। प्यार मोहब्बत तू खूब सीखी हो, प्यार मोहब्बत एक उनका खूब सिखाई। तो अब कुछ भाषा, कुछ मान सम्मान, ऊंच नीच, छोट बड़ा, यहका ज्ञान सिखाओ। ठीक है, मैं आपके लिए खाना निकालती हूँ, आप बैठिए। भाई, खाना बहुत नीक बनावत हो। खबरी लाल आवे, उन्हों खवाए पियाए दियो और छुट्टी पाओ। अरे दादा रे दादा रे, का रे तू का ये दबका हो? हम ये कोनो लुकान नहीं, कोनो दबका नहीं, न तू कहा तो कि हम दबका हैं, तोरे दबके नहीं आए, न लुकाए नहीं आए, न जुन काहे लगे हो, हम काम ते आए न। हियाँ काहे ठाड़ हो तू? आय? का मतलब है हियाँ ठाड़ हुआ? हाँ, हम बोरी आने आए न, खबरी लाल चाचा कहिन कि जाओ हमरे घर से बोरी ले आओ जाए। बोरी मांगा आया हो? रुपया तो 500 ले लियो, पार साल तोरे हैं बोरी बोरा नहीं रहा। अपने बोरी बोरम ले आओ तो गोहूँ हियाँ पटक देते हो। हाँ, पार साल लिए रहे तो बप्पा हमार देख कहिन तो है, रुपया ना ये गोहूँ दे हैं। बताओ, एक ठो बोरी बोरा नहीं है तोरे घरे, का करिहे जैतराम जिंदगी में, और का करिहो तो? एक ठो बोरी मांगे है ना तो उतना बोले लगे तो कहो तोहार बोरिया हम खाए नहीं लेबे। हाँ। तो ज्यादा ऐठो ना मुन्ना, तोहार बाप कर्जा लिहे रहे, वो कर्जा के बात ही। हाँ, खबरी लाल कर्जा अपन जौन दिहे रहे, वहका मांगे गया है। ए दादा, वो हैं, चाची हैं। हाँ, तो हम चाची से मिलबे, हम चाची के देखबे, हम देखबे कि चाची कौन मेर के हैं। हाँ, हमरे अम्मा मेर के हैं कि हमरे अम्मा से नीक, हम चाची के देखबे जरूर। चाची का देखबो, चाची से मिलबो, बतवाबो, बहुत खुश होए बात भाई। जैसे तोहरे महतारी है, थोड़े उनसे नीक ही बस। हाँ, तो हम जाए मिल लेई। ठीक है, हम बोरी ले लेई और चाची से मिल लेई। हाँ। और गोहूँ ले आई तो यार दे दे, हम तुरंते लेके अइबे। हाँ। ठीक है, मिल लियो अपने चाची से। हम कहाँ रोकी से ना मिलो। दूर खसक।